चुड़ैलियो, तुम्हें तो मिली रही हो, और तो बहुत, बहुत तो करत रहे हो, हाँ? हे बच्ची, हे। चुड़ैलियो, तुम बहुत, बहुत तो करत रहे, बहुत। हे, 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 हे। हे, हे। औकात में रह के बात करी। तू औकात में, लेवल नीचे। जानत ना हो वो हम के होई। हम, तू ना जानत हो वो हम के होई। आंधी होई, आंधी। अगर आई जाई ना, 1 मिनट में चाहब ना, तो सबका उड़ाए दियब। और हम वही पानी 1 मिनट में चाहब तो मनई घर द्वार सब बहाए दियब। पानी भरत है। का बताई, आज हमें इतनी याद आवती है अपने गर्लफ्रेंडवा के, एकदम हमसे रहाइसी नाय होती है, एकदम बेचैन हन हम। तो कई दिन होइगा मिलबो नाय भन। लाओ कि तो बलाई, आंधी के बलाई कि पानी के बलाई? लाओ आंधी के बलाई ली आज, काहे से भाई पानी वही दिन मिली रही ने। हेलो, हम कहन अउती मिला जाते तनिकी भे। अरे यहीं हम बरम बाबा पा हन। हाँ, अच्छा आवती है। हाँ, हाँ, तुरंत आवा है। बहुत बेचैन हम तोरे ताए। हाँ, आओ। आवती है मिले। चली लाओ, तब तक हुआँ पुलिहवा चल के बैठी। अब बैठइहाँ साफ है, सबही देखियो ले। पुलिया मिली ज्यादा सही रही। अब्बे हमार गर्लफ्रेंडवा आए। अब्बे कुछ न कुछ लौती होए खाए के ताए हमें, काहे से हमका बहुत मुहात है। लेकिन बहुत देर होइ गया, अबहीं नहीं आई। का जानी अउबे न करे, हमें लागत ही ना आए। लाओ कि तो वकई फोन कइके बलाई। हेलो, अरे पानी डार्लिंग, अरे कहाँ हो? अच्छा, हमार याद आवत क्या तुम्हें? अरे हम कहा आओ बरम बाबा पे, यही पुलियो बैठा हन हम। अरे हमहू तुमसे मिले के सोचत रहेन। अच्छा, तुहू मिले के ताई भकभकानी हवाए? अच्छा, आओ, हम तुम्हारी इंतजार करित हन। आओ। चलो, आंधी नहीं है, पानी आवती है मिले। अब मजे आए अब। बताओ, आज ये हमें कितने दिन बाद सुधियाने मिले के ताई बलाइन ही। हमहू मोहानिन रहन, सोचत रहन कब फोन कइके बुलावे, इतना दिन होइगा मिले नाहीं रहन है। आज तो कम से कम 4 घंटा इनके साथ टाइम स्पेंड करबे और कम से कम 10 ठी बर्गर, 50 गोलगप्पा और चार पाँच पत्ता चाउमीन और कम से कम 10 पत्ता चाट खाबे। ऐसे थोड़ो, और उनका हमरे जैसे प्यार करे वाली लड़की मिले ना दूसर कौनो, इतना मोहाई थी हम उनका। अब्बे यार देखो, हमें मिले के ताई बुलाए हैं, हमारे इंतजार करत हैं, जल्दी जाई हम। करोड़ों में एक हम हई उनका मोहाए वाली। कब ना फोन करिन हमरे फ्रेंड, लेकिन हमका आवे में 1 घंटा लेट होइगा। पता नहीं का सोची, हम 5 मिनट में कहे रहन पहुँच जावे, हमें ज्यादा लेट होइगा। देखा इनके मूड खराब हो जाए पक्का है। हमसे बहुत प्यारो तो करत है, अरे तो हम उनके आंधी न होई। अरे वाह खड़ा है। अरे वाह खड़ा है। आवत ही है हमार पानी, बहुत मोहात है। वैसे आंधी पानी दोनों मोहात है, लेकिन ई पानी हमें कुछ ज्यादा मोहात है। इका जैसे फोन करी थे, 1 मिनट के मौका लिया था तो आधा सेकंड में पहुंच जात है। ई एको सेकंड नहीं देर करते। आवत यार, आवत यार, आवत यार। अरे, ये तो आंधी आवत है। और इधर पानी। अरे राम रे राम, अब काव करी हम? आंधी होता तो दिखाई नहीं पड़ता। तू कहाँ दिखाई पड़ता का? पूरी रोड खाली है कि हमसे लड़ गई। तू हमसे लड़ी, ज्यादा जबान लड़ो, बताई थी। पता नहीं कहाँ कहाँ से मनई आ जाते हैं, तो दिखाई नहीं पड़ते। तू लड़ी है, हम लड़े? तू लड़ी है। ए, तोहार आँखी बंद रही, हमार नहीं। नाही, दिखाई पड़ दिया, तोहार अखिया बंद दिया है। अरे दैया, अरे दैया, बची गएन बाल बाल। ई कैसे होइगा? बलाए पानी के रहनी, आँधी कहाँ से फाट पड़ी? लागत है मोतियाबिंद का ऑपरेशन करावे पड़त है। पहले जाओ ऑपरेशन करा के आओ, आँख दोनों के दोनों तोहार बंद है। दिखा दे। हाँ, दोनों आँखी फूटी है, माई तोहार। माई, तू आके लड़ी है। तोहार दादा का आँख फूटी है। ए, हमरे दादा के ऊपर से चढ़ी ना, बता दी थी। तू ना जाओ, ठीक है? फालतू बकवास ना करो, जाओ भागो यहाँ। हाथ में अपने आप का तो बता दी दूसरे का। अच्छा खासा मूड खराब करके रखी। कहाँ चला गए? यही तो रहे, इतनी जल्दी कहाँ गायब होइ गए? फोन कइके हमें बुला ली, अपना पता नहीं कहाँ चला गए। अरे बाप रे बाप, अब हमरे खोपड़ी की एक्को बार न रही जात है। पता नहीं कहाँ चला गए, दिखाई नहीं पड़ता। बताओ, ऐसे थोड़ो केउ करत, दिखाई पड़े, पता नहीं तुरंत कहाँ गायब हो गए, पता नहीं कहाँ चला गए। ये को गिर तो नहीं गए? ये हम तो नहीं दिखाई पड़ता है। आखिर गए तो गए कहाँ? तोहरे जाती हम, दिमाग खराब भा है हमार। ए, हे, ज्यादा बोलू ना, ठीक है? ऐसे हमारा मूड ठीक नहीं ना। हाँ, तो तुम ज्यादा ना बोली, ऐसे हमारा मूड ठीक नहीं ना। बात बहुत ज्यादा बिगड़ जाए। बहुत ज्यादा बिगड़ जाए तो का कइ लेबू? तो बहुत दिमाग हमारा खराब है, बताई थे, बकवास ना करो। अरे लड़ी मरी न जाए। अब का करी हम भगवान? हे प्रभु, ऊपर वाले तू ही बचाओ। का करे हियाँ आई हो तू? तू का करे आई हो? हम कुछ करे आई हो तुमसे मतलब? तो हम भी कुछ करे आई तुमसे मतलब? हाँ तो जाओ अपने रास्ता। तू जा अपने रास्ते, हम तो अपने रास्ते जात रहे ना। पता नहीं कहाँ आँख फूट रही, तो आइ के लड़ गयू। हटाओ। तू हटो, ठीक है? हे, हे, हमका, हमका ज्यादा अंगुरी ना दिखाए। हाँ, जौने घर के बिटिया हुई ना, तो चुटकी बजाए के उठाए लगे तो कहे। जौने घर के हम बिटिया हुई ना, चुटकी बजाए के तो गायब करवा दिन जाए, ठीक है? ए, हमार डायलॉग हमहिन के मारत है वो। नहीं। हाँ। बड़ी आई। पहले जाए शीशा में मुँह देख लियो। मुँह देख के बहुत नीक ज्ञान हम। हाँ, बहुत नीक है। बिलारे से आके रास्ता काट दिन बस, काम तू तो काली बिल्ली हो। म्याऊं म्याऊं कह के आके रास्ता काट दी हमार। मूड खराब होगा, अच्छा खासा मूड रहा है। जा तो ना जहाँ जाए को, हम तो ना जाबे। तू जा, जा को जा, हम तो ना जाबे। पता नहीं कहाँ बोलाए के अपना चला गए, दिमाग खराब कर दी। पता नहीं कहाँ रह के दिमाग खराब करता है, गुस्सा आवती है अब। देखेन, ऐसे किंचे भरे में गायब होइगे, कुछ समझे में ना आवता, वही यही ठाए खड़ा रहे। नजरिया हट, पता नहीं कहाँ चला गए। का जाने कहाँ कल मुही का मुँह देख लेने, और नहीं परा। देखेन किंचे भरे में गायब होइगे। बताई नहीं पुलिया पर आवे, यही पुलिया पर हम कब से इंतजार करी थी, हाँ, पियास लाग गए। के मुँह देखे के बाद जुड़ाए गए, काम नहीं पूरा भा। तो ई पानी पियाई, बहुत तेज पियास लाग गए, इंतजार करत करत भोर होइगा। भले चली गए कंकालिन कहूँ का। दिमाग खराब करके रख दी तुम्हारे, इतना अच्छा मूड रहा हमार। अब तो इतनी देर से ये नहीं मिलता है, यहू दिमाग खराब करके रखूं। बताई थे इनके मिले तो। दिमाग खराब कर दिन मार, बैठे बैठे जीव उकताएगा, पियास लाग गए। मिल जाइए तो बताओ इनके हम। इहो कोनो मतलब है? अरे कम से कम हमका आवे में 1 घंटा लेट होइगा, तो चला जाते तो कम से कम फोन करके बता देते कि यार ना आयो। ये तो जाती है। अरे जान बची। एक बार बताओ ना पाइन कि हम जाते ही घरे का कैसो, जाते ही 5 मिनट और देखा पानी पी के, नहीं तो चली जाबे हम। इतना हमें टाइम नहीं ना, मैं कब से बैठाए हूँ। 5 मिनट और देख ली, नहीं तो हम चली जाबे। 5 मिनट से ज्यादा हम तो बैठब ना हुआ, और अगर मिल गए ना तो बताओ इनके हम। गरह कटी, ये तो गए। अब चली एकई से मिली। अब्बे हमरे खोपड़ी के बार एक्कौ न बचौती, सब उखाड़ पुखाड़ डौती। चलो ई गए, आँधी गए, पानी से मिली तहन। बताओ ले, 1 घंटा होइगा हमें आए, पता नहीं कहाँ चला गए, धरती निगल गए कि आसमान खाए गए, पता नहीं चलता है इनका। मनई होए का, शक्तिमानो इतनी देर में नहीं गायब होते, तनिकिन भर में गायब होइगे फुर्र से। कहाँ रहे उतनी देर से, हाँ? अतनी देर में तो शक्तिमानो नहीं गायब होते, कहाँ गायब हो गए रहे उतनी देर से? ये हमार बात सुनबू तो? सुनब ना, कहाँ रहे उतनी देर से बताओ? अरे पानी, तू गुस्साओ ना। वैसे तू गुस्साबो कर तो बहुत नीक लागत है। हैं? इतनी देर से दिमाग खराब करके रखियो, कब से आके बैठी हैं, समझ में ना आवत बा। उ का है ना कि थोड़ा कहत ही कि छटपटवाए के मिला जात है ना, जैसे स्प्राइट दे के, स्प्राइट। स्प्राइट तो कोको कोला नहीं, ओका सरप्राइज कहथिन। अरे हाँ, वही, वही, थोड़ा हमारी इंग्लिश तेज है ना। बहुत ज्यादा तेज है, देख लेन कितनी तेज है। अरे। इतनी तेज है कि इंग्लैंड तक पहुँच गए बा। हाँ, हमें तो पता नहीं कब पहुँचे। हाँ, पहुँच गए। वैसे अगला प्रेसिडेंट तो वहाँ के तो चुना जाबो, टेंशन ना लियो। वो तो वही है। अच्छी अंग्रेजी बोलत हो। हाँ, वो तो वही है। अरे पानी, वैसे कहीं गुस्सा नहीं हो? एक ठे बिल्ली आए के हमारा रास्ता काट दीस, यही वजह से दिमाग खराब है, वो लड़तो रही हमसे। अरे उठा के पटक दिया, अगर हम मर जाए तू एक सेकंड में। लड़न तो तू वैसे तेज हो। का मतलब, का कहा चाहत हो? कुकुर बिलार वही का हरदम लड़ा करी? मनई खाली हम नहीं रहे का? ई बात नहीं ना, जैसे बिलार तुमसे लड़ गया, तुम्हें पटक दिया रहा उठाए के। वो का समझा? बिलार नहीं रही, वो असली में लड़की रही है। का? हाँ, हमारे जैसे रही है। असली लड़की रही? और का? एकदम तोहरे जैसे? हाँ, हमसे बड़ी रही हाइट में। और तोहरन खान रही है? हाँ। भगवान से कह दिए अब हम दुश्मनी, कैसे तोहरे खान के हो लड़की बनाए दी। हम तो जानी तू अकेले हो संसार में, लेकिन तोहरे खान और केहू बनाए दी। ई गलतफहमी हमहू का अभी तक रही है, लेकिन आज दूर हो गई। हे पानी, अरे हम कहा आओ, चलो तुम्हें जंगले उंगले घुमाए दी, बढ़िया बढ़िया चीज बा जंगलवा में। हाँ, हमहू बैठे बैठे एकताइ गए। हाँ, चलो, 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 चलो। आओ, आओ, बहुत अच्छी जगह है। यहीं बैठ लो। वैसे हम तुम्हें बहुत मोहाई थे। बस करो, झूठ ना बोलो। अरे हम कहे तो अपने दादी कसम खाए कहे तन जौन मर गया है, तुम्हें बहुत मोहाई थे। सही में? मुस्कियाई दिए थी ना, तो ऐसे लागत है ना कि खिला हुआ गुलाब सुखाई जात है। का गया? अरे सूखा गुलाब खिल जात है। अरे अब तू आई हो ना, तो तोहरे खुशी में हमसे पता नहीं कौनी कौनी मेर निकल जाता है। और बताओ। और हमारे एक ठे सहेली बा ना। हाँ, वो हमका पसंद किया है। अरे नहीं, हाँ, काऊ कही से? कहत रही तोहरे वहाँ जौन है बहुत नीक लागत है। हाँ। एक काम करो, तोहर खूब बैठा तुमसे। वैसे हमारे शादी की बात चलाओ। काहे? शादी करे का? तो दिमाग खराब है। और हम? अरे हाँ, तोहार तो, तुम्हें तो हम भुलाएंगे हम। ऐसे भुलाए जाबो हरदम में? नहीं, नहीं, वो अपने दादी कसम जौन मरी गए हैं 100 साल पहले। अच्छा, दादी कसम खाए का कुछ बोल देबो, हैं? नहीं, तुम्हें बहुत मोहाई थे हम। और आओ तुम्हें सगरा वगैरह घुमाई दी। बहुत अच्छा सगरा है, पानी एक्कौ ना है ना। बूड़ जाबू तो मरबू ना। आओ तनी। पनिया हो तो तोहरे हरकते तो हम डुबाई देते, तो आज लागत बा। सहेली से ब्याह करवा दिया। अरे वो तो मजाक करत रहे, देख कितना मोहात थी। आओ चली। चलो। बगैर पानी वाला सगरा तो हम घुमाई। हाँ। अरे राम, इंतजार करत, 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 करत चक्कर आवे लाग। यहीं किंची बैठ के आराम कर ले। आज के बाद अगर हमरे पास फोन कर दे ना, तो जाने रहिए हमरो नाव आंधी है। 1 घंटा हम लेट का होइगे? अरे कम से कम फोन करके बुलाए रहे, एक बार मना तो कर देवत कि हाँ आंधी हम जात ही घरे, अब ना आयु तू। ई तो वनही ऐसे लागत है। इनके साथे लड़की? तो मतलब हम 1 घंटा से आके इंतजार करे थिहन और ये दूसर लड़की लेके घुमावत हैं। हमरो नाव आंधी है और आंधी जब आइ जात है ना तो परलय आइ जात है। एका सबही जानत है। 1 घंटा से बैठे बैठे हम बोर होइ गएन और ये दूसरे लड़की के लेके घूमत हैं, इनकी इतनी हिम्मत। अरे अंधिया, ई कहाँ से फाट कर? का देखत हो? अरे जल्दी चलो। काहे इतने जल्दी जल्दी चलावत हो, हम गिर परबे तो? अरे चलो। अरे कहाँ भगिहैं, कहाँ भगिहैं? हे, हे, हम कहीं क्या, रुक जाओ। जल्दी चलो। जल्दी का है, का है बात? ए चुरैलिया हे। फिर कारी बिल्ली आई गो, मार दिमाग खराब करे। कैसे ना है? ए, तू काहे से मारत हो? सब बतावे के? तू हिम्मत कैसे हमारे का? ए, हाँ, तो हमें बताई थी। हमका थोड़ी ना, अरे बच्ची, हे बच्ची, हे बच्ची। तू हमका बच्ची कहा? फिर बच्ची कहा? मारत हो तू? सब बतावे के आई? हे बच्ची। तू सब बतावे के आ? नहीं, तो ज्यादा मतलब बाटे। हमार फ्रेंड हुए। ता दिमाग खराब है, हमार बॉयफ्रेंड हुए। अब्बे। अब्बे का? हे, तू बताओ तो कहाँ है, बताओ। बताओ, बताओ इनसे कि पिछले 4 साल से तू हमसे बात कर, बताओ इनका। हे, बताओ इनका, बताओ, कै साल से हम बतियाए थी? 7 साल होइगा। हाँ बच्ची, ये सही कहती हैं। का कहो बच्ची? चुड़ैल हो, तुम्हें तो मिली रही हो, और तो बहुत, बहुत तो करत रहे हो, हैं? हे बच्ची, हे। चुड़ैल हो, तुम बहुत, बहुत तो करत रहे, बहुत। तुम। हे, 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 हे। ये तनी देर से हम इंतजार करते तो चुड़ैल है कि हुआ, आए के तो बहुत हे। दिमाग खराब कर दिया। मैंने मोबाइल छोड़ा, मोबाइल ये पकड़ा था। अब ये लड़े, ये लड़े। तो खड़े, खड़े। छुड़ा नहीं सकते। कैसे मारे जान का तू? कैसे तू उनका मारा? हमसे बोले सुना। तू तो बिल्कुल ना बोलो। तो काली बिल्ली कहूँ का। हे बच्ची, हे, हे डाइन। तू शांत रहा। हमारे बॉयफ्रेंड के साथ घूमबी? तुहार कैसे हिम्मत है हमारा बॉयफ्रेंड हुए? बताओ तो काहे नहीं इनके कि तू के बॉयफ्रेंड हो? बताओ काहे नहीं? हाँ, बताओ तो काहे नहीं? अरे बच्ची सुनो, ये हमार गर्लफ्रेंड ही होई ना। हाँ, हाँ, सुन लियो। और हम के होई? हाँ बच्ची, ये हमार गर्लफ्रेंड है। कैसे दोनों जने गर्लफ्रेंड हो तो, हाँ? हमारे बॉयफ्रेंड के तो हाथ लगायो ना। काहे? नहीं तो एक तहार बार बचे ना का जान। तोहरा मार के झोंटा उखाड़ दे हम जाने ना, हाँ। अरे। अब तो का देखा था? सूरत देखा था, छुड़ा नहीं सकते हो? के का छोड़ाई? हमें छोड़ाओ, हमें। हाँ, छूटो, छूटो। नहीं, हमका छोड़ाओ, हमका। अच्छा, तू छूटो। अरे, तब तो काली बिल्ली, चुड़ैल। काय काली बिल्ली? चुड़ैल कहूँ का? जा इनका नहीं कहाँ का। पहले एका छोड़ो, पहले निपटारा करो, के का बॉयफ्रेंड हो, इनसे पहले पूछो। हमार हुआ, हमार। बताओ। हाँ, तू सही कहती हो। सुन ले। ए, और हम? हाँ, हाँ, हम तोहार बॉयफ्रेंड होई। सुनियो। के हो बच्ची? के होई? अब कैसे मार दूँ, कैसे मार दूँ? हाँ? अब्बा तोहरा मुँह लाल कर देबे, का हमका ना जाने तू, हम आंधी होई, आंधी। हम पानी होई, पानी पूरा गलत भर देबे। हे, हे, औकात में रह के बात करी। तू औकात में, लेवल नीचे। जानत ना हो वो हम के होई। हम तू ना जानत हो वो हम के होई। आंधी होई, आंधी। अगर आइ जाई ना, और 1 मिनट में चाहब ना, तो सबका उड़ाइ देब। और हम वही पानी 1 मिनट में चाहब, तो मनई से मनई घर द्वार सब बहाइ देब। तो हुंकारी भरत हौ, तो हुंकारी भरत हौ। बोला नहीं ना, चुपचाप खड़ा होके देखा था तमाशा। हाँ, सही कहते हो, सही कहते हो आंधी, सही कहते हो। हाँ, तू एकदम सही कहती हो, एकदम सही कहती हो तू, ये पानी ही। ये का सब छोड़ो, पहले ये बताओ कि तू बॉयफ्रेंड के हो? हमार हो, हमार और के? हमार हो कि उनके, बताओ? तू दोनों जनी हमार गर्लफ्रेंड हो। हैं? हाँ। दोनों जनी कैसे? हाँ। ए? हाँ? दोनों जनी कैसे? एक म्यान में दो तलवार नहीं हो सकत। नहीं रह सकत? ना। ठीक है, ध्यान रख लियो। हाँ। चुप मार के चल दियो। हाँ, चलो। हाँ, हाँ, कहाँ? हाँ। हाँ, बुलाए तो हमें रहे हो ना? हाँ, हाँ, चलो। ए, तहिन का ना बुला रहे, हम लोग बुलाए रहे, ठीक है? पहले इनसे पूछ लो, के के साथे रहा चाहते, डिसाइड करें, फिर लेके बोला, चलो। के के साथे रहा चाहते हो? आंधी के कि पानी के? आंधी के। चलो फिर। हाँ? हाँ? कहाँ, कहाँ? कहाँ? हाँ, तोरे साथे चल, तोरे हाँ, साथे। चल। चलो। कैसे रहबो तू? घर में रहिए जैसे रहा जात है। तू तो चलिन जायू। तू तो चलिन जाए, तू बोलू ना। डिसाइड कर लो कोई दोनों जने में से के के साथ रहा है। दोनों जने के साथे? हाँ? हाँ? दोनों जने के साथे कैसे रहिहैं, बताओ? दोनों जने के हम रहाई ना दिया। तो बिल्कुल भी नहीं रह सकता ना। ओकर हम कतई ना रहाई दिया। तो हम फूटी आँख ना सोहाई। हाँ। बताओ, डिक्की के साथ रहो। का सोचे हो, बताओ? आंधी पानी। वो हम सोचत हन ना कि आंधी पानी तू दोनों जनी रह जाओ हमरे। कैसे? पॉसिबल नहीं ना। आहा, आहा। सुना, ये ना अब ज्यादा होता है इनके। ये दोनों जने उल्लू बनावत है, जान लियो। हम इनके पीछे ना पड़े, नहीं हमरे हाथ धो पीछे पड़ा रहे, कहीं तू हमसे बात ना करबो तो हम अपने हाथ के नस काट लेब। सही कहती हैं, हम झूठ नहीं बोलतन। हमसे का कह रहे हो, भगवती काटू? कहो। कहे रहे हो, अगर तू मिले ना होबो तो आज हम फांसी लगा लिए। हाँ, सही कहे रहे हैं, इनका हम सही कहे। तो ये दोनों जने जिंदगी खराब करी, तो इनका लेके काट दियो। अरे, लेके काटो, लेके काटो। अरे। मार। ए, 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 सब। बहुत अच्छा करियो, जैसा इंसान का ऐसे चाहिए। इनके जैसे लड़कन के चक्कर में ना लड़कियन का प्यार पे भरोसा उठ गवा है कि हम भरोसा नहीं करा चाहते अब। एक ठवा ना, 75 ठवा तो रखा चाहत है। हाँ, एक ठो समाज नहीं पावत है। इनका ना, इनका जैसे मने को छित्तर लगवाओ चाहिए।